इज्जत बर्तन लइके बहरे निकलत हई। सोचत हई अबे भोरहर होत बाटे, 4-5 बजत होए। तवन देखल बहिनी, एतना दिन चढ़ी आई। जरई जाए बहिनी, उठत मोबाइलिया में समइयो हम नाई देखे। भला ला, तब ना या भवा बहिनी, अब त हमार बुढ़िया हजारन गारी दे हमें। का बताई बहिनी, ऐसे हमरे धाने के बेरन उखड़त बाटे, पानी भरे है, सोचत है एक कोलवा लगाई ले, धनवा बैठाई ले। और ललकी दखिनाही सहेजे है कि चल के तनी हमार बेरनिया उखड़वाए के धनवा उनवा लगवाए दे। उन्हन हमार लगवाए दे, हम उन्हन के लगवाए दे, वैसे उतलहली होइ जाए। लेकिन बहिनी, अबे त हमार कौनो टहलिए न भवा, चूल्हे चौका नाय भवा, त कैसे हम खेते डाँड़े जाबे? चलत है बहिनी, हाली हाली झाड़ू पोछा चौका बर्तन कई देबे। का बताई बहिनी, घरे ककसरुआ मनई है, घरे ला बहरे ला खेते बारी, गोरुआरी, बछुआरी, कपड़ा लत्ता, चूल्हा चौका करत करत एकदम हम थक जाइत है। जैसे कि जनते हो बहिनी हरी, गर्मी के मौसम बाटे और बहिनी रात भर सोई नाई पाइत गर्मी के मारा। एक त लाइन छिनारी बाटे, लुप दुप, लुप दुप, लुप दुप, लुप दुप करत रहत है रात भर। जान परत है बहिनी जैसे बिजलिया वाले हैजा गाड़न के कौनो काम ही नाई रहत है। हाँ, सूते बैठे के ऐसन लगत है जैसे बटनिया पे अंगुरिया धइ के बैठा रहत हैं, लुप दुप, लुप दुप करत रही हैं, न सोइहे न मनइन के सोवे देही सुकून से। गर्मी त गर्मी बहिनी, ऊपर से कोप दे जाए मार, मच्छर दुनिया भर के बाहेन। इधर हौंका बेना त उधर कुछ से काटेन, उधर हौंका त उधर कुछ से काटेन। मार देह खजुआ खजुआवत, करवटिया बदलत बदलत भिना उखोई जात है। नींदो नाई पूर होत पावत बहिनी। रची भोरहर होत है, झुर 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 रची बयार चलत है, त बढ़िया नींद आवत है। तबन बहिनी, तब ई होत है कि चला उठा टहल करा कि मनई सोए, न सोए के मिले न कुछ, एकदम का बताई, जिंदगी एकदम झंड होई गवा, अब हमार सोए के पूछा मत। यह देखल बहिनी, अतना दिन चढ़िया अबे टंगरी पसारे सोते माहिन एक जनी। दादा रे दादा, ई सुख चैन देखा महारानी के। हमरो नींद लागत रहा बहिनी, लेकिन हम टहल करे के मारी उठ गए। ये देखा बहिनी, सयान मेहरारू होई गई हैं, लेकिन एको पैसा के लूर सहूर नहीं बा है। अतना दिन चढ़िया अबे टंगरी पसारे सोई माहिन। करर के माई भई हैं, खर्राटा लेत हैं, घों, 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 घों करे हैं। राती में हमरे लगे बिछौना में सकसी रहिन, न करवटिया बदलत बनत रहा, न कुछ। और देखे या जैसे भिनौक भत या मचोला बिछा के टंगरी पसार के बहरे बयार लेत बाटिन। बस घोड़ा बेच के सोई रहिन, जैसे इनके महारानी कोनो चिंते फिकिर नाई बाटे। यहाँ बहिनी, इन्हें कौन टेंशन फिकिर बाटे? हैं, इन्हें बना बनान मिले, नौकरानी तो बटवे की ही एक है। बने बने परोस के दे, अपन गुटकाए के हर हर डिंग डांग करही दिन भर, गलचौरही इनके घरे उनके घरे। टेंशन तो हमरे होई जात है बहिनी, सगरी टहल हमही करे के पड़े, सारी जिम्मेदारी हमरे मूड़े माथे बाटे। अब हाँ रच के चाहे के देरी होई जाए तो बूढ़ा हजारन गारी हमें देत हिन। बुढ़ंचा ई ना सोची हमार बिटिया सयान होई गई, भिंगरी ना सोई गई बाटे। कम से कम ओके गुण ढंग से सिखाई। अबे जो कुछ कहबो करी थे बिटिनिया करे बिना, तो जाए के पट्टे अपने महतारी से दागी आवत है कि अरे उ तो भौजी हमसे कहत है, बिट्टी ई कह दे, बिट्टी ऊ कह दे। माँ बुढ़ंची, माँ बुढ़ंची आग पीछ ना कुछ सोचे, हजारन गारी दे पानी पी पी के। हाँ, एस त बा माँ बुढ़ंची। लियावा कह दे तनी उठ के चूल्हा उल्हा पोती दे, झाड़ू वाड़ू लगाए दे, हमरो टहलिया उतलहली हो जाए रची। बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी हो वो? का हो भौजी, का खड़ी हो कपारे काँव काँव लगाए हो कब से? अबे हमें डिस्टर्ब ना करा, अबे हमें नींद आवत है, हमें सूते दे। हे बिट्टी, हम ई कहत हई ना, हम तनी जाते बर्तन धोए, तनी तू उठ के वही चुलिया पोती दे, तू झाड़ू वाड़ू लगाई के। उ का हो कि आज हमें थोड़ा उठे में लेट होई गवा। नी बिट्टी, हमार रची हेल्प करा दे तू, तो उतलहली होई जात हमार कमवा। हमें तनी समय लग जाए बर्तन उर्तन धोए नहाए वहाए में। नी तू उठ के वही रची चुलिया पोती दे तू बहिनी। अरे भौजी जा तू अपन नहा धोआ, बर्तन उर्तन धोआ, हम वहाँ उठ के चुलिया पोती देब। हाँ, हाँ, हाँ बिट्टी, आई तनी याद से पोती दू चुलिया, भुलाओ ना। ई नाई कि हम नहाए धोए के आई, बर्तन उर्तन माज के, देखी तो चूल्हा ऐसे जूठे मीठ परा बाटे। हाँ, हाँ भौजी जा तू अपन नहा धोआ, अबे हम उठे हम सैत देबे, जा। तब बहिनी जना एक टहल से त हमें छुट्टी मिला। कि कहे ही सैते तब चुलिया सैतबे करही। हाली हाली बर्तन उर्तन धोए के नहाए वहाए ली, चाय फटाक से चूल्ही बार के चाय वो बनाई दे दे बूढ़ा के, नहीं वहाँ गोहार लगावे लगी। तन देवे लगी, चहिया लियावे रे मोटकी, चहिया लिया, दोपहर होई गे चहिया लियावे में। हाँ, पूरा गाँव जानी जाए। ये बे बुढ़िया चाहे नाई पाएस। दादा रे दादा, जान परत हमरे सोना बाबू डार्लिंग के फोनवा आवत का? या हाली से उठाए लेना, हमरे से पहले की उठाए लेना, तो बवाल हो जाए घरे में। हेलो, हाँ, का हुई बाबू? का इतना सौकेरे फोन लगाई दिया? था डरे लाग रहा था हमेशा हमके। एक मारी मोबाइल लेके हम हमेशा मुड़े के लगे रख के सोई थे। कहूँ दूसर केउ ना उठाए ले अचानक से तोहार फोनवा। तो कबहू दूसर केउ उठाए ले तोहार फोनवा, तब हम का करबे? अरे यार रानी, का करी, बड़ा दिन होइ गया तोसे मिले भेटाए। देखा था एक मारी आज हमरे रात भर नींद ना आई है, तोहरे याद में हम करवट बदलते रह गए। हाँ, खाली तोहरे बारे में हम रात भर सोचत रहे। I miss you darling, I miss you हमार करेजा। एक मारी हम सौकेरे फोनवा लगाई दिया, हमार मनई नाई लागत रहा तोहरे बिना, बिना तोहसे बतुआए। अरे बाबू सोना डार्लिंग, अब का बताई हम तोसे, हमरो निदिया नाई आवत रहा रतिया भर, हमहू करवटिया बदलते रह गए। भाई करत हमरे आगे पीछे दू दू तीन तीन ठे भौजाई बाहिन। कोई जे तनिको भनक या सुराग पाई गई हमार भौजाइये ना, तो बड़ी दिक्कत होइ जाए हमरे तोहरे लिए। एक तो राजा जी तू शादीशुदा होइ गया यहाँ सैती, और स्कूल कॉलेज चलत रहा तो वही बहाने आवत रहे तोसे मिले भेटाए बगिया में। मैं तोहरे लगे हम समय बितावत रहे, एकरे बाद संझा होई, स्कूल के जब छुट्टी होई कॉलेज के, तब हम समय चली आई घरे। तो हमरे अम्मा भौजी के लागत कि बिट्टी कॉलेज से पढ़ के आई गईन, या जीत के आई हैं। ये सब का पता हम अपने बाबू सोना डार्लिंग से मिले जाइत है। यही कुल के मारी हमरे बहुत डर लागत है। और काले से मोबाइलिया में बैलेंसवो खतम होइ गया है। कैसे हम तोरे लगे फोनवा लगाई? मारी हम तोरे लगे फोनवा नहीं लगाई पाए, तोसे बतियो नहीं हम कइ पाए। ये सैती जनते बहा गर्मी के दिन बाटे, सब घरे दुआरे रहत हैं हमेशा, यही मारी हमके डर लागत है। कोने अतरे कतनो फसर फुसुर बतिया तो सुनात नहीं, सुनाबे करत है। तभी घरे में भैया हैं, भाभी हैं, अम्मा बाऊ हैं, आवत जात रहत हैं। यही कुल के हमें डर लाग रहा था हमेशा। यही कुल के चलते हम तोसे नहीं बतुआई पाए और हमार बैलेंसवो खतम होइ गया रहा। अगर मोबाइलवा में बैलेंसवा रहा हो तो जरूरे हम कोने अतरे कहीं जाए तोसे बतुआई ले होई दुई आखर। अरे डार्लिंग, मानत है तोहरे मोबाइलवा के बैलेंसवा खतम भ रहा, लेकिन तोहरे भौजी के मोबाइलवा त रहा ना, उसे लगाई दे हो तू। का बात करत है दादा, तू ना, भौजी अपन मोबाइलवा अपने लग्गे लइके सोवत हिन। तो हम जना रात बिरात जाई थे, कैसो चोरी छिपा लुकवाई के लेके आई थे, कोने अतरे तोसे बैठ के बतुआई थे। तोसे का बताई राजा, हमार भौजी जब सोवत हिन ना, एकदम समझ ला घोड़ा बेच के सोवत हिन, कुंभकर्ण के बहिन होइ जात हिन। एकदम जब घर घो घा घो घर घुर बाजे लागत है उनकर नुकुरा, जब जान जाई थे कि भौजी अब हमार सोई गई हिन घोड़ा बेच के एकदम निश्चिंते, तब उनके कमरा में हम जाई थे धीरे से। बल्कि एक दुई आखर बोलबो करी थे, टराई लेई थे कि देखी माँ भौजी सोई ही निधड़ के कि कहूँ जागत त नहीं हिन, भौजी भौजी बोलाई थे। वो ना बोली ही तो चुप्पे उनकरे मुड़वारी के लगे से मोबाइल लेके तोहरे लगे फोन लगाई के बतुआई थे। और आज रात भर पता नहीं भौजी काहे सोबे नहीं कीन, असर कसर करे रही, यहाँ करवटिया, वहाँ करवटिया। हाँ, तो हम एकदम जोहत जोहत एकदम उबियाई गए और गर्मी हमें बन्ने लागत रहा तो हम चली आए बहरे ही खटिया बिछाई के सोए। 12-1 बजे ला गोरे रहे, जब कौनो चारा नहीं मिला तो हम उबियाई के चली आए, सोए गए अपन। हाँ हो, कितना बैठी रही गर्मी में, एक तो गर्मा था घरे में, यहीं आए दुआरे खटिया बिछाए आराम से सोए। अच्छा ठीक बा महारानी, तू टेंशन मत ला, अब्बे हम तोहरे मोबाइल में रिचार्ज करी था, 100 रुपया वाला हम पैक डाली था अब्बे ना, कम से कम 20-25 दिन चलबे करे। एकरे बाद कहीं कमाब धमाब, नाही चोरी चकारी करबे, फिर दोबारा मोबाइल में करवाई देब तोहरे बैलेंस। एकरे बारे में अब तू टेंशन ना लियो, ठीक हो माँ डार्लिंग? अरे राजा जी, तोरे बात पे हमें कौन टेंशन लेके जरूरत बा? खाली तू ये एक गलती किया जौन दूसरे से बियाह कइल है। हमसे बियाह करे होता तो कितना नीक रहा। 24 घंटा हम तोहरे लगे, तोहरे बाहों में रहित। अरे रानी, अब हम करबे का करी, पछताए के सिवा अब कुछ नहीं कइ सकती। जब हमार माई दादा जबरदस्ती कहूँ और बियाह कराई देहन, तब का कइ सकी थे? जब फंस गए फांसी के फंदा में तो का कइ सकी थे? अगर तू हमरे अस मेहरारू पाए होता ना तो तोहार जिंदगी बहुर गए होत। तोहे रात भर करवट बदले के परत ना हमके। हाँ, से दोनों जने निश्चिंते सोइत। लेकिन कौनो बात नाई बा, मेहरारू नाई बन पाए तोहार, तो कम से कम गर्लफ्रेंड ही सही। हम भले का तोहार नाई हो पाए, लेकिन जिंदगी भर एक दूसरे के रहे के। अगर हमार बियाह कहूँ होइ गया या तोहरे बियाह काहे ना भवा है, लेकिन हम सब हमेशा साथ रहब। राजा जी, तू टेंशन मत लिहे। अहि रे मोरे मैया रे दादा रे दादा, आई देखत बाटा भैया बहिनी बाबू दीदी लोग, बिट्टी हमार पढ़े जाथिन, होत बिट्टी हमार जाथिन पढ़े लिखे। मैंने देखत है भैया बहिनी बाबू दीदी लोग, बिट्टी हमार मिडिल फारत हैं, बड़की कलेक्टर बने जाथिन, और हमार बुढ़ंचा है न कहीं, हमार बिटिया खूब मेहनत के पढ़ाई करत, खूब दिल मन लगाई के पढ़त लिखत है। पढ़ लिख के एक दिन हमार बिटिया हमार नाम रोशन करे, हमार बिटिया डिप्टी कलेक्टर, आईएएस, पीसीएस, दरोगा बने। कौन यह देखा बहिनी इनकर लीला, जग त जितते बाहिन, एमा कोनो दुइ राय नाई न। जानी कौने लवंडा के फंसाई हैं, वो शादीशुदा बा, हैं? लवंडा से जात हैं मिले जुले। अरे ती भतरा काटी एकदम से नुकरवा कटवा के धई देता हमार सबे के। कहतो कोई शरम नाई लागत ई बिटिहनी कौनो कोने। ये देखा था कैसे कहा थी? पढ़े के बहाने, मिडिल फारे के बहाने बगिया में आई थे, दिन भर तोहरे साथे रही थे, प्यार मोहब्बत करी थे, जब संझा होत है घरे आई थे। हमार माई भौजी सोचत हिन, हमार बिट्टी, हमार रानी, अब तो मिडिल फार के आए ही। अरिया भर अपने आशिक के साथे हुई बगिया में मचकुल्ला मारत हिन, न जानी कौन कौन गुल खियाए हुई भतार काटो। ये बतिया जब हम बुढ़ंची भतार काटी जाए कही ना, तो के यकीन ना होए बुढ़ंची के, हमरे ऊपर बुढ़ंची फायर हो जाए। ये बुढ़ंची कहे, "अरे, ई मोटकी झूठ पूरा कलंक लगाई के हमरे बिटिया के बदनाम कर रही बा, हमरे बिटिया के देखे ही नहीं चाहत।" हेन तेन लगे गरियावे उल्टा सीधा बुढ़ंची। हमार वाली बुढ़िया न कभो सुने न कभो सुने। बुढ़ंची हुए बिटिया बिटिया रात दिन माला जपत है, बिटिया के लेके उठत बैठत ही रात दिन। हम करबे का करी बहनी, हमरे कुछ समझे में नहीं आवता। तो जो बहनी हम ना पीछे परी बिटिहनी के, तबो तो दिक्कत बा है। तो यही से बता बहनी, अगर हमरे मर्दा की इज्जतिया जाए तो का हमार न जाए? नहीं कि न पिछवा हमें आई है। मर्दा के साथे साथे बहनी हमरो इज्जतिया माटी मिलाए भतार काटी। फिर बहनी हमहू त यहाँ घर का पतोह है, यहाँ घर का इज्जत सम्मान हमरो इज्जत सम्मान बा। अब बुढ़ंचा कौन फर्क पड़े वाला, बुढ़ंचा त कुल बीत बिताई गवा बाटे। बुढ़ंचा पकल आम भई हैं, जबे चाहे तबे चुई जाए। हमार सबे के उमर समय बा, हमार सबे के राज बा, अबे हमें सबे के उठे बैठे बा समाज में ना। का बताई बहिनी, इनके भतार काटो पीछे हमें पड़े के पड़े और इनका पोल खोले के पड़े। हाँ, हमें कुछ ना कुछ जुगाड़ लगावे के पड़े। तो बहिनी, भतरा काटी शादीशुदा मर्दे से बतुआवत बाटे, मिलत भेटात बाटे, कहूँ पेट गांड न फुलाई चली आवे। तो बहिनी, हम कौने ओरी अपन मुँह देखाउब सबके? कोई तो वाह वाह जिज्जी भई हिन, चारों ओरी जिज्जी के नाम भवा बा, जिज्जी जिज्जी भई हिन। सब उहे कही बहिनी, अरे उहे मोटकी, मोटकी हथिया सुड़वा, ओकर नंदिया, बियाहे ओकर नंदिया माई बन गई, पेट फुलाई लेन, हेन तेन फलाने ढकाने कुल कही हैं। का बताई बहिनी, हमसे कुछ कहतो नाई बनत बा है बिटिहनी के बारे में। आई का बताई बहिनी, हमें खाली सोच सोच के डर लागत बा। और ये बाहर खालो गैर मर्द के साथे रंगरलिया मनावत हईन, मचकुल्ला मारत हईन, इन्हें कोनो लाजो शरम लिहाजे नाई रह गवा बाटे। लेकिन बहिनी, अब ऐसे काम न चले वाला बाटे। दिन भर भतरा काटी पढ़ाई बहाने जात है बाग बगिया में मचकुल्ला मारे आशिक के साथे। कोनो लड़के बेटहना नाई हो बहिनी, शादीशुदा मरद हुए तो माने बेटहना एजेड होए ना, आध बूढ़ा के साथे रंगरलिया मनावत हईन। अगर जो बहिनी हम उतलहली के नहाए धोए बर्तनवा न लइके आई होई, तो कैसे हम जान पाई तनकर करतूत रास लीला का रचाए रही हईन। लाए बिट्टी उठा, बिट्टी उठा, चूल्हा पोती दा, तो चोकरत हईन। हमार नींद डिस्टर्ब न कराबे, हमार नींद नाई पूरी भवा। भाई देखा बहिनी, के सरफरे बतुआवत हईन फोने में। अच्छा ठीक बा राजा जी, अब रखा, अब चली तनी हमें बुरुस उरुस कैले, चाय नाश्ता कैली। हाँ, नहीं अबे केहू आ जाए तो फिर गड़बड़ हो जाए। हाँ हाँ रानी, रखत है, bye bye, I love you. हाँ हाँ, bye bye, love you too, love you too. हाँ हाँ, चला भतार काटो, चला दांत माज के एक थरिया चाप ले, फिर बेलौरा बीने हर हर गांत घूमे। आओ दिन भतार काटो, एक दिन ना हम तोहार पोल खोल दिया, हमार नाम बड़की जिज्जी नहीं। बियाहे का जनी कौन इनकर भतार भवा बहाए, गुलछर्रा उड़ाए रही हैं। अरे अपने महतारी बाप के आँखी में धूर झोंक सकत हूँ, अपने भाई के आँखी में धूर झोंक सकत हूँ, लेकिन ई बड़की जिज्जी के आँखी में धूर नाई झोंक सकतू। करेठा गुठलो भतार काटो। टेंशन मत ला, टेंशन मत ला, हम तड़कता भड़कता न्यूज लेबे, घबराओ जिन। मोटकी, ए मोटकी, अरे कहाँ बाहर है? उछिन रह गए का? भवानी भखरम कहूँ चली गए? बतावा ला, ई टाइम होई गवा, भाई, ये कुल्ला चाहो ना मिला हमके। मोटकी गदैया भैंसिया कहाँ मर गए रे? मना तेसकात बहिनी, जने नकटिया से चोकरा थे बूढ़ा भैंसवन खान। मना तेसकात हुए नकटिया देख चाप दे बूढ़ा निपुर जाए। हाँ? जिंदगी भर बोली बात कहीं ना निकले, टेंगना हो जाए जौने। बुढ़ंची के नाते हमार पूरा घर बर्बाद होत बा, बिलात बाटे, हैं? तो एकर बिटिया केहू कहा कुछ सुने, ना तो ई बुढ़ंचिया केहू कहा सुने। चला बैठे बैठे प्रधान भई रही, हकड़ा थे भैंसवन खान मोटकी मोटकी। हैं, हमसे ज्यादा खात हुई चार थरिया, बुढ़ंचा बुढ़ाई दइया। जो रोटी खा बबाड़ हो जाती है गर्मी में हमार। और खाव नियर आवत है, मोटकी मोटकी करे हैं भैंसी बुढ़ंचा। बिटिया धुरंधर मेहरारू होई के लवंडा बेराए बा नैहरे में। शादीशुदा भतार खोजे बा। रलिया मनाए रही, पढ़ाई के नाम पे मिडिल फारत हैं भतरा काटो। बुढ़ंची ना कहे, एक टहल करवाई बिटिया से, बुढ़ान जात बा है। अरे ऐसे बिटिया कपारे पे जब मुँह ना गुन्ना छूटे तब पता चले तोरो। देखा दोनों मिली अपन पीछे आए, कितना होशियार रहे। हाँ, बात छोड़ के अपन अलग से सुकून के तो रोटी खात हैं। बुढ़ंची हमरो बात दे होते तो हमरो सुकून के रोटी खाए, लेकिन नाही, मोटका के नसीब में सुकून के रोटी नाही बा है। रात दिन हुए कस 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 लगावा, माई बिटिया गड़पचरा बजावा। पर बहिनी हम ई बड़का भैंसा के नहीं खाती थे, घरे ले बाहरे ले गोरुआरी बछुआलू ले सब जगह है। एक दाई जब बाटे के बउआ बेला, त बर्तनवे ना बे, चूल्हिए ना बे, गैसवे ना बाटे। बुढ़ंची बड़ी होशियार रहे। तो का करबे करी बहिनी, अब यहाँ घर के बड़ बड़कवा है, कुल जिम्मेदारी हमरे माथे मुड़े थोप उठा बाटे। कहिए हम बात के धर गए होते बुढ़ंची। हाँ बहिनी, हम इन्हन के शकल नाहीं देखे चाहे छछो नरियन के। हम खाली अपने मर्दे से हम पस्त बाही, दूर बाही और कित्थौ से नाहीं। ना मर्दे न किनारे होए बहिनी, तो हम कैसे किनारे हो जाए? मर्दा जिंदगी भर महतारी बहिन के लइके ढोए से सुने से महतारी बहिन के, तब तक ई छछो नरिया बैठी रहे नैहरे में, बुढ़ंची जियत रहे, तब तक अपने महतारी बहिन के सुनी। अरे लौटबे रे मोटकी, चहिया लइके उबे नाहीं रे भैंसिया के दहिया। चौधरा चार भाई हो जौन खाई खाई घर में बैठी हो, नाहीं सुनात बा तोहई। भैंसिया है रे, सुन रे मोटकी। का बैठे बैठे कटाई चीरे हो, चल चोकरा ठोकरा के नाहीं। मिलायो नाहीं जात हो कि छुट्टी पाई हम तोसे। का बताई बहिनी, बुढ़ंची एकदम जीव कचुआई देहे बा। अरे ललका जीजी, पानी ले निहुरे निहुरे उखाड़ लिया जात बा, उहे भले बा। हाँ बहिनी, भले हइये बा। कम से कम घाम त नाहीं लागत बा मुँहा पर। अरे बहिनी, पिछवाड़ा करिया हो जाए चले, लेकिन मुँह न करिया होए पावे। हाँ? ऐसा ही कहू बड़की जीजी। हाँ तो सबे केहू देखे, लेकिन पीछे के देखे जात बा? जी हाँ बड़की जीजी, जवन जवन बात करत हो तोहे खिसियाइयो नाहीं लागत। एमा खिसियाई वाली कवन बात बा बहिनी, सही त कहत हई। अरे बहिनी, मुँह करिया हो जाए सब न देखी है। ये सब कही है बहिनी, कैसन रहीन कैसन होई गईन। यो जीजी, जेके कहे को कहता ही नहीं। केहू कहे के डर से मनई आपन काम छोड़ दे। हमरे मुँह केहू कह के देखे तब जवाब पाई जाए। तो कह दे, "बहिनी, तोहे ढेर पिरात बा, तो चला तोहे ही बैठवाई दे।" सब ना करिया होए, उजरे उजर बनी रही। सही कहू जीजी, एकदम सही कहू। ए तो बड़की जीजी, आज तोरे खेते में साई सगुन हो जाता धान के बेरने के। तो एक आध ठे जरिए जरिए गाय देतू। और का ना जीजी, बिना साइत सगुन के धान बैठाई देबू? तो बहिनी गउतू नाई तोहरे दुनो जनी। दुनो जनी हमरे कम गाय दे, हम तोहरे दुनो जनी कम गाय देब। अरे जीजी, उ तो बतिया ठीके बाटे। अरे दुनो जनी तोहरो कम गवाओ और अपनो कम गाय। लेकिन अब तोहरे गौनैया के बतिये ही अलग बा। तो का ना जीजी, अब तोहरे केतना नीक हम सब थोड़ी ना गाइत है। तो चला, हमके ज्यादा ऊ ना बनावा, हाँ, जानी थ हम। नहीं जीजी, राम जाने गंगा माई कसम। ठीक कहा थे, तोहार गौनैया नीक लागत है। तो जीजी, अब गावा, जानियो। गइबू तो हाली हाली बेरनिया ऊपर जाए। अच्छा, तो ई बात बा, तब तो बढ़िया बा बहिनी। ए हो तो हम बैठ के कजरिया गाई, तोहरे दुनो जनी हाली हाली उखड़तू। अरे तो जीजी, अबहीं बहुत बैठावे के बा है ना, रोजे इहे ही होए। अब फिर सुना बहिनी। हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। ओ हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। तोहरी बहिनी हमरी ननदा, करती काम नाही धंधा। ओ तोहरी बहिनी हमरी ननदा, करती काम नाही धंधा। हो वनका भेजि दा ससुरवा भरई पानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। हो वनका भेजि दा ससुरवा भरई पानी पिया, बड़ी परेशानी पिया नाय। अरे बहिनी, आज सबेरवा से एतना नीक बादर रहा, एतना नीक। अनेस धर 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 गरजत रहेन, तो कहे आज दुइ चार लहरा बरसउबे करिहैं। हाँ, उही के मारे आज बेरनिया उखड़वाए लागू का जीजी? हाँ दखिनहा बहिनी, हम कहे कि आज भगवान चढ़ा हैं खूब नीक का, बरसउबे करिहैं। आज हमहू शुरुआते कइ देई। लेकिन देखत बाहू बहिनी, जवन चिर्री घाम निकलि आवी है जुनिया। जीजी का कहत हऊ, सबेरवा बहुत जूड़ रहा, बेलवा तो जैसे रहाइस नाई बा। वाह, हुए दू चार बादर कहूँ कहूँ देखाता जीजी। ए बहिनी, हम तो ये सोचत हई, खूब घेर लेतन भगवान एकदम कस के और घमघमाए के बरस देतेन। अरे जीजी, का कहत हऊ, अगर बरस दे भगवान तब तो मजा आ जाए, मजा। ए, मन लगाए के बेरनिया उखाड़त जा, तबे का जने बरसबे करे उनकर मन करे तो। हाँ बहिनी, जब भगवान के मन करे तबे बरसबे करिहीं। तो सबके कहे से थोड़े बरसिहीं। ए भगवान, आज बरसाए देता पनिया, तब तो हम तोहे सबेरे 2 किलो लड्डू चढ़ाई। सुना ए जीजी, अगर बरस जाए तो भियान चढ़ाई दिहू जरूर। अई हाँ बहिनी, ई नाई कि पर साल की नैया भुलाई जा। अरे वो 5 किलो लड्डू चढ़ाई, लेकिन एको चढ़ाऊ नाई, आज एक साल होई गवा। अरे बहिनी, अब की बरसावे भगवान, अब की वाला और अब की वाला हम इकट्ठे कुल चढ़ाई देब। सही ललका बहिनी, तोहार कसम। बरसाए दे भगवान, बरसाए दे, बरसाए के आपन इनके चमत्कार दिखाई दे। आगा बहिनी, अतने चमत्कारी भगवान होते अब तक बरसाए दे होते, जानू। बड़की जीजी, ऐसे ना कहा, भगवान में बड़ी शक्ति बा। अगर भगवान में शक्ति होई, तो आज बरसाए दे पानी। बड़की जीजी, भुलायो ना, लड्डू चढ़ाई दियो जरूर, नहीं तो बाद में तू मुकर जा। ए बहिनी, बरसाए पहले भगवान, बिहान हम सबेरा और पूजा पाठ करके लड्डू बंटवाए देब गाँव में। 5 किलो अगले साल वाला, 2 किलो यह साल वाला। पक्का जीजी? हाँ बहिनी, पक्का। भगवान आवा, इंद्र देव महाराज आए के पनिया बरस दे। नहीं तो कम से कम हमरे सबके लड्डू ये खाए के तो मिल जाए। ए मोरी जीजी, ई तो सही में बरसे लागेन भगवान। ए हाँ रे ललकी, ई तो सही में बरसे लागेन भगवान। हाँ जीजी, तो कइ दे 7 किलो लड्डू के इंतजाम। करे जाए बहिनी, हम तो कही बरसबन करिहीं भगवान। ये ना बाटे परे हमके, लेकिन बहिनी ये तो एक ही आखर कहत मन बरसे लागेन। तब हवा बहिनी हमार 400-600 के खर्चा। लेकिन बहिनी, कहे है तो भियान बाँटब जरूर लड्डुइया। काहे कि आज हमार धान बैठत बा, कम से कम सींचे के त ना पड़े, इहे खुशी के बात बा। हम पैसा सिंचाई में खर्च करी, उहे लड्डू मंगाई सबके खियाए देब। ए हे जीजी, रिमझिम रिमझिम बरसत हन भगवान, हमार त कजरी गावे के मन कहता। ए त गावतू नाय बहिनी, भगवान खूब बरसत हन, भीग भीग खूब बेरन उपारे, आराम से खूब गावा बजावा यहीं। कैसे खेले जाबो सावन में कजरिया, बदरिया घेरे आवे जीजी। कैसे खेले जाबो सावन में कजरिया, बदरिया घेरे आवे जीजी। ए हे ललका बहिनी, अब बस करा बेरनिया उखाड़े के, इतना बेरनिया बहुत उखाड़ लेहे हऊ। जी, अब भाग चली घरे। ललका जीजी, अबहिन इतना बढ़िया पानी बरसत बाटे, तिनची नहाए दे तू। नाही ललका बहिनी, घरे ना चले के बा, चली बैठावा जाए बेरनिया। हाँ जीजी, सही है कहत हऊ, पनिया बरसते बा, चला गहबरे सब जने बैठाए लिया जाए, नहीं तो वहाँ जहाँ बंद हो जाए तो पनिया झुरा जाए खेतवा में के। बहिनी, थोड़े थोड़े बेरनिया उखाड़ा जाए, थोड़े थोड़े बैठावा जाए, ज्यादा सही रहे। अरे तो फिर देर काहे लगाए हो जीजी, चला फिर। हाँ बहिनी, जौन उखाड़े हो बेरनिया ले ले जा तोहरे सब। हाँ ले ले, चला चली चला बहिनी, हम तो तोके सहेजो नाई रहे, तो कैसे तू आई गयो बेरनिया बैठावे? अरे जीजी, तोहार बूढ़ा हमके पठाइन है, न जा बैठवाई ले हमरे में, पतोहिया तोहरो जा बैठवाई ले। अच्छा, अब बढ़िया बा जीजी, जतने ज्यादा मनई रही उतने हल्दी बैठ जाए। ना बैठाई बा दखिनहा बहिनी, धान बैठावे के बा। अरे बड़की जीजी, दखिनहा काहे के मतलब हाली हाली बैठ जाए। अब बहिनी तो ऐस कहाई ना, कुछ अपन नैहरवा वाली भाषा बोले लागत। यानी कौन मेरी जिली बिजली, हम समझे ना पाई। ए जीजी, अब ये बतकही करत जाबू? धान बैठत बा आज तोरे खेत में पहले दिन, कुछ कजरी वजरी गइबू? बहिनी पछिलहरा आई हो, गउतू काहे ना? सब तक अउबे के है ना त बहिनिया। और का चटकीला, तू सबसे पीछे आई हो, तू ही गावा। हमरा सब त गाए लेहन दुई कजरी। ओ देखल बहिनी, चाहे दू ठे गाए हो, चाहे चार ठे गाए हो, जब सुनबे ना किहे त कौन फायदा? हाँ, कौनो बात नाही बा, नाही सुनू त नाही सुनू, लेकिन अब एक ठे तू ही गावा। हाँ जीजी, एकरे माने तोहरे में बैठत बा त हमसे गवाइबू जरूर। तो का ना, हमरे में गाए रहबू त हमहू तोहरे खेत में गाइब, त हमहू न गाइब। हाँ, ओ देखल बहिनी, बड़ी चतुर बहिन इनके सभी। हम ही गाई और इनहू सब के हम ही गाई। तो चला जीजी, रहे दा, हम तोहरे में गावत है, तू हमरे में गाई दू बस। हाँ, हाँ, और का ना, तू जीजी के में गावा ताकि जीजी तोहरो के में गावे। सड़िया लैदा बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो, पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो। जेवना जियवई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। जेवना जियवई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। झांझर गेड़ुआ गड़हिया कई पानी। झांझर गेड़ुआ महुआ कई पानी। गेड़ुआ घूटई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। गेड़ुआ घूटई बलमा कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया। अच्छा चला बहिनी, अब रहे दे जा बैठावे के, बहुत घाम होई गवा बा। चला खाए पी ले जा, तनी खाए पी के आराम कर ले जा, फिर दूसरे जुन में आके बैठावा जाए। जीजी सही कहा थी हो, मारे घाम के आगे अनियार हो जाता खिया का गवा। बहिनी रची पनिया बरसत राहत होई गवा, नहीं तब है सबके आँखी के आगे ही जुगनी नाचत। सही कहा था ललका बहिनी, घमवा नाई नहीं है जान ला बहुत बढ़िया बाटे। जीजी हम तो कहा थे बैठाई लिया जाए ई लागे, फिर ऊ लागे सोतावा जाए। तब घाम निकल गया ना तो घमवा मारू ना बैठाई पाइबू। हाँ, बरसत बा बहिनी, अब बहुत ठीक बा, अबे तो गलीमत बा। अगर बैठा उठा छुट्टी करे लागे, आलू कचालू खाए के आराम किया जाए। बहिनी ज्यादा नाई भी, एक एक खेत बने बाटे, धान बने। का जीजी संझा वाला झमेला पलबू। अगर बैठा छुट्टी करा, मनई चले अपने घरे दुआरे आराम करे खाए पी के। वेला चला जाए घास पात काटी आ जाए। काटिया बहिनी, तो चला ही लागे बैठाई दिया जाए एक झोंका और। बड़की जीजी, एक कजरी गावा, वहीं वैसे ही पूर हो जाए। अरे हाँ, हाँ, दखिनहा, तू बहुत आगे बा, तू दूसरे के बहुत कहा थू। हाँ, बारी हो, तू गइबू। अच्छा, ठीक बा जीजी, का हमके डरवावत है? हमरे आवत है कजरी, हम गाई देब। अरे दखिनहा, तोरे खाली अउबे करत है ना, गौतू थइये नहीं। बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए। बेताबियों के शरारत बिछे हैं, ये सावन की रिमझिम झड़ी है। कदम बेखुदी में बहकने लगे हैं, ये मदहोशियों की घड़ी है। बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए। इस सोच में हम थे, उस रात के दिन आए। बरसात के दिन आए, बरसात के दिन आए। हे, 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 हे। जलते रहे हम ख्यालों के लौ से, सही हमने बरसों जुदाई। छम छम बरसती सुहानी घटाएं, अजब सी लगन है लगाई। बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए। जिस सोच में हम थे, उस रात के दिन आए। हे, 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 हे। ए हमार जाने मन, तोहरे जुल्फ से कितनी बढ़िया खुशबू आवत है, इतना बढ़िया खुशबू आवत है ना, मन करत तोहरे ही जुल्फवा में हम खोवा रही ऐसे। अरे हमार बाबू सोना डार्लिंग, तो खोए काहे न जाते? तोहके मना केहे बा, हैं? खोई जा हमरे करेजा, खोई जा, फिर ऐसन दिन बार बार नहीं आए। ओ जुल्फ घने ये शाम है क्या, ये तो बता तेरा नाम है क्या? बोलो, बोलो, क्या नाम है? हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम। जाने मन मोहब्बत की है कसम, की कसम, ना जुदा होंगे हम। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। अरे बड़की जिज्जी, तू आम तोरे खातिर बगिया में लियाई के आउ हो, तवन देखत है ये पेड़वा में को अमवा न देखात बाटे। जान परत ये साली पेड़वा अमवा नाई फरा का? हाँ बड़की जिज्जी, कुल ऐसे तो बा है, एको कच्चा अमवा नाई देखात है, पका के बातें छोड़। थका मांदा रहत गए, ई नाई कि चली घरे खाई पी आराम करी, त आम तोड़े चली आइन है, एको चटनियो भरे क आम कहूँ नाई देखात बाटे कौनो पेड़े में। लागत जिज्जी जब अनिया पनिया आई है, कुल लड़के आई हुई, बीन ले गए हुई ही। हाँ, यही से तो देखात नाई बाटे। और जौन कुछ फरा हुई त एकदम ऊपर टुनगुइया हुई, कैसे तोराए? अरे दखिनहा बहिनी, का एक्कै पेड़ बा? अतना बड़ा बगिया बा है, कौनो न कौनो पेड़े में त आम जरूरे मिले हमें से चटनी भरे के। ऐसन त बा नहीं कि छूछे हाथे लौटि आवे। तो आज चटनी खाए के मन बा, तो आज चटनी खाए के रहा। हाँ, चला और अगवा चली देखी पेड़वन में। अरे बड़की जिज्जी, थकाई के मारी एकदम करिया टूट के भूसी भा बाटे, और तुहू का जनी का बगिया में घुसी जात हो। अरे बहिनी, और तू अगवा पेड़वन में फरा होए। हाँ, एक आध दू ठे तोड़ ले चटनी भरे, फिर चली। तो फिर ठीक बा जिज्जी, मनबू ना, चटनी खाए के आज रहबू, चला। अहि रे मोरे मैया रे दादा। अरे बड़की जिज्जी, काहे चौंक गयो ऐसे? और काहे ही खड़ी हो गयो? चला अगवा। मैं जान परा था बड़की जिज्जी, कोनो जनावर देख लीन का? जिज्जी, का हुआ? बानर उनर तो ना बैठा बा अमवा पेड़वा पे? अरे ललकी दखिनहिया, बानर ना है, बानर का दादा बैठा बाटे न। अरे बाप रे बाप। बनरा के बाप? अरे जिज्जी, कैसे पहचानो कि बनरा के बाप हो? तू देखते भरम जान गयो कि ये बनरा के बपवा हवे। जा ललकना भतार काटो, रहबू तू एकदम जिंदगी भर बौरहिए। अरे तनी और अगवा आओ, आओ। तहू देखबे, तहू चौंकि जाबे, कौन बानर हवे। अरे माई हो! धीरे बोलत जा भतार काटो लो। गोहार मचाए हो, वे दोनों मिला सुन के भाग जइहीं। इन दोनों मिला करतूत और सच्चाई सबके सामने लिया बा। क्या बताई बहिनी, तोसे सबसे आए रहे बगिया में चटनी खातिर आम तोड़े। हम ये देखत है बहिनी, लैला मजनू के रोमांस चलत बाटे। ए बड़की जिज्जी, हाय मोरे माई हो, ऐसन सीन तो हम अपने जिंदगी में पहली बार देखत है ददाई। बड़की जिज्जी, अपन नंदिया हो, करेठी गुठली भतार काटी। ए तब का न देखनाई, ये अपन नंदिये हो भतार काटी, करेठी गुठली। कहो बड़की जिज्जी, जब हम सब आए धनवा लगावे, तो बिट्टी तो घर वहीं रही न, पढ़त लिखत रही बैठ के। कौन देखत है बहिनी, अतना घमासान बारिश होत बाटे, और बारिश में ये देखा रासलीला रचाए रही, मचकुल्ला मारत हैं। और तो और बड़की जिज्जी देखत बाहू, कैसन कपड़वा पहनी हैं, घघरा चोली पहन के आई हैं, और मुड़वा में देखा गुलाबे फूल सजाए के आए बाटिन, भतारे से मिले। ओई तन के देखे घर में सूट सलवार पहने रही ब्लू ब्लू कलर वाला, तब से कैसे घघरा चोली पहन लीन ददाई। हो देखा दुपट्टा उपट्टा नाई ओढ़े हैं, सीनवा कैसे उतान के बैठी बाटिन। अरे दादा रे दादा, घिन बरत देख के हमें। ए बड़की जिज्जी, ई त मनैया बड़ा एजेड लागत बाटे, जैसे का गदेला के बाप, और बरवा उरवा ओका देखा जैसे चोर चाई लागत है। ए ललकी दखिनही, तोसे का बताई, ई भतार काटी सबेरवा फोनवा में फसर फुसुर बतुआवत रही। हम सुने हैं, एकर लड़कवा बियाह शादी भवा बाटे, और ई चोरो चाई हउवे। हाँ, पैसा एहर ओहर डकैती डाल के इनके मोबाइल में रिचार्ज करत है। तबे नानी कोने अतरे लुकाए लुकाए फसर फुसुर ओसे बतुआत हिन, कहाँ मिले बा, कहाँ भेटाए, कहाँ का करे बा। तो बड़की जिज्जी अपने नंदियो कोनो लाज शरम लिहाज नाई रह गया, बतावा। अतना उम्र दराज मनसेधू से शादीशुदा से प्यार मोहब्बत कर रही हैं। अरे इन्हें कोनो लवंडा लफाड़ी न मिलते बियाह शादी करे ताई। ए ललका बहिनी का करबू, जब जवानी बलबलात मनइन के ना तो कुछ आगे पीछे नहीं समझ में आवत। वही हाल इही गुठली बा भतार काटी के, ये सैती मर्दासी बा मर्दासी। तबे देखत नाई बाहू, आनी बौखड़ पानी ओनी बरसत बाहे, कुछ नाई देखात एके। एके खाली मर्दे से मिले आए बाटे, लवंडा से। बतावा गजब इन्हन बगिया में बैठा हन, अब एक आध के कुछ कीड़ा मकोड़ा डंस ले गड़िहरे में, तो का हाल होए? ए बड़की जिज्जी, ऐसन मनइन के ना कीड़ो बिच्छी नाई पूछते। हाँ, ना कीड़ा बिच्छी के डर लागे, ना केथऊ के। देखत नाई बाहू, डर लागत ऐसे आके बैठी रहतीन बागी में, अतना मार हर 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 भगवान बरसत बाटे। देखत नाई बाटू बहिनी, केस मदहोश एकदम डूबी बाटिन, कोराइचा मोकरे बैठी बाटिन। शरम लिहाज कुल धोए धाए के पी ले गए, कोनो कोनो एकरे लाज लिहाज नाई रह गयो अब। और तो और बहिनी, इहो नाई लजा डेरात बाटे, आनी बौखड़े आवे, पानी बरसत आ, केहू बगिया में उबे करे आम साम बीने, हैं, हमें देखे तो का कहे मनई। ए बड़की जिज्जी, ऐसे लाज लिहाज इज्जत मर्याद रहते कि कुल करम करतिन, हैं? आम का तोड़े आऊ जिज्जी, ई तो इनका करतूत देखाई है, मचकुल्ला मार रही हैं। ए करेठो भतार काटो, हमने बहुत लाई लुकड़ी झगड़ा करवाए हैं। कि बहिनी हमें सबे कलगे बिलगे करवाई दी हैं। ए करतूत और सच्चाई, जौन जवानी मचकुल्ला मार रही हैं ना, बूढ़ा के सामने लियाए के रहे बा। हाँ, हाँ, ललकी दखिनही, निकाल, निकाल ले आपन आपन मोबाइल। निकाल के मोबाइल रिकॉर्डिंग कर लिहा जाए। बुढ़ंचा तो यही ना अपने बिटिया करतूत देखे, कहाँ नैन मटक्का करे, कहाँ मचकुल्ला मार रही बा, जवानी लहर लूटत बाटे। अरे सच्चाई सारा सबूत तो हमें सबे के इकट्ठा करे के पड़े ना। वो बैठे बैठे खटिया पे माला जपत होई बिटिया के नाम के। तब हम सब देखाउब ना सच्चाई, तब तो उनके सब आँख कैसे खुले? विश्वास के साथ अबे बैठाए हैं नैहरे में ना, बिटिया हमार पढ़ लिख के अपने टंगरी खड़ी होइ जाए, डिप्टी कलेक्टर बन जाए, आईएएस पीसीएस बन जाए, ये बनत है डिप्टी कलेक्टर, शहर बादल। बिटिया सयान होइ गई, गुण सहूर नाहीं सिखात हैं, गुण सहूर सिखाई बियाह शादी करी जाए ससुरे अपने। आखे हैं नैहरे में बेलौरा बीने बीना। हाँ बड़की जिज्जी, रिकॉर्डिंग तो करही पड़े। हाँ, उन्हें सच्चाई देखावा, जौन रात दिन हमने गरियावत रहत हैं। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो, रिकॉर्डिंग तो करही पड़े। हाँ ललका जिज्जी, निकाला, निकाला मोबाइलिया, और निकाल के रिकॉर्डिंग कर ले, और एक आध दूर से फोटोइयो खींच ले। हाँ, नाहीं तबे इन्हन जब जनही ना हम सब आई है, तो फुर्र होइ जाई, हम सब सबूतो नहीं इकट्ठा कर पाउब। ओकर मनावा जिज्जी, जना चटकीला चली गई, नाहीं तबे जो इनकर करतूत रासलीला देखिन, तो गन्हवाए मरतिन पूरे गौवा में। हम सबे कौनो ओरी मुँह देखावे लायक न रह जाए। हाँ रे दखिनैया, तैं तो सही कहत है, चटकिलिया जना चली गई, नाहीं तो बहिनी नू तो नंबर एक के बा है, घरे घरे सबके टहरे वाली, और सगरो मारत गन्हवाई देते, हमार सबे की इज्जत मर्याद कुल एकदम माटी में मिलाई देते। सब कहूँ मुँह देखावे लायक न रह जाए, जौन बड़की जिज्जी ललका दखिनहा भई है गाँव भरे में। हे, हे, हे बड़की जिज्जी, ई कुल हमरे बस के नाय बाटे दादा। हला, हला, हे मोबाइलिया ला, ला, तू ही रिकॉर्डिंग कर ले। हमार तो हाथ गोड़ कांपत बाटे बहिनी, ई कुल इनका सबे करतूत देख के। हाँ, तू खड़ी बाटू, और मोबाइलिया लेके अच्छे से रिकॉर्डिंग कर ले, ओमा अच्छे से सुनियो आई जाए। जिज्जी, हमके तो बहुत डर लागत बाटे। ए ललकी, रिकॉर्डिंग कर, डरा ना, हम हई ना, दखिनहियो बा है साथे। हाँ, ऐसे डराबू कैसे काम चले? डर के आगे जीत बाटे। अगर हमने सबूत इकट्ठा ना करब, बुढ़ंचा के देखाउब ना, तो तब तक इनके कैसे भतारे के यहाँ भेजिही? तब तक यहाँ नैहरे में बैठी रहे भतार काटी, तब तक हमरे सबे के जिए के बवाल रहे थे। हमार सबे के निकुरवा कटवा के धई दे। बहिनी खाली मिलते मिलावत बाटे, ना जानी का का कांड करत बा है। कौनो दिन पता चला बहिनी पेट गांड़ फुलाए के आवे, तो का होए ददाई? तो हम सब जीते जिए मर जाबे। हाँ, हाँ, कर रिकॉर्डिंग ललकी कर, डेरो ना, जने बुढ़ंचो तो जाने, जौन बिटिया बिटिया हमेशा रट लगाए रहत हिन। हाँ, जाने उनका बिटिया का गुल खियावत बाटे। तोसे बन पावे रिकॉर्डिंग करत, लिया, लिया हम करी रिकॉर्डिंग। हाँ, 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 बड़की जीजी ला, ला, ला मोबाइलवा, तू अगवा खड़ी हो के बढ़िया से रिकॉर्डिंग कर ला। भगवान ने मुझे भेजा था इस दुनिया को देखने के लिए, लेकिन मैं सिर्फ तुम्हें देखना चाहती हूँ बाबू। बड़ा ना करे ठो भतार काटो, तोहार जौन बाबू सोना भई हउ ना, कुल निकल गई है। घरवा चला त तू पहले, हम तू यहीं आए के बुढ़वा भतारे साथे चिपकी बाहू बाहू में बाह डाल के, कान लगावे बिना कह दिया तो इनके पिरपिरी आइ गए, तब डिग्री फारत रहिन है, डिप्टी कलेक्टर बनत रहिन। अब यह देखा, हम सब वहाँ खेते में मरत है, तो ये मचकुल्ला मार रही हैं, मर्दासी भई नहीं, मर्दे से नहीं मटक्का लड़ावे। बड़ा ना, कइ ला खूब रोमांस, तोहार खूब रोमांस निकालब वहीं घरे। बुढ़ंचा के ले चला देखाओ सबूत तब। तो बड़की जीजी, हम तो भगवान से ये प्रार्थना करब कि ननद दें तो गत के दें, नहीं तो ननद देबे न करें ये छुछुन्नर। दखिनाई भगवान करे हमरे सबके साथ दुश्मनों के ऐसन ननद न दे। हर हट छहर बाद। दादा रे दादा, देख के हमरे कितना शर्म लागत बाटे। और इनका देखा नानी के। अरे बहिनी, तोहरे सबके शर्म लागत न, जेकरे जवानी बलबलान रहे, ओके कुछ न सूझे, ओके ऊंच नीच समझ में आए, न सही गलत समझ में आए। चल रे ललकी दखिनाही, इतना सबूत बहुत इकट्ठा होई गे। ले दे इनके खूब रोमांस, जब यहीं घरे तब इनका कचूमर वहीं निकाला जाए। हाँ बड़की जीजी, चला यहाँ से, हमसे तो ई कुल देखा नाहीं जात बाटे, हमार तो हाथ गोड़ कांपत बा है। देखा जीजी, तोहरो हथवा कैसे कांपत बाटे, मोबाइलिया पकड़े हो तो। ललकी दखिनाही चल, ई कुल मत देखा बहिनी, ई सब अच्छी चीज नाहीं बाटे। हाँ ललका जीजी, बड़की जीजी, चला अब यहाँ से चला, ई कुल देखा पाप होत है बहिनी, पाप। चला बहिनी, घरे चल के नहाए धोए, कपड़ा बदला, दुई कवर खाई के आराम किया जाए। यहाँ थकाई मारी करिया टूट गवा। और यहाँ एक एक मनई बहन बहिनी बाढ़ बूढ़ा में रोमांस सूझो बाटे। तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी कहानी अच्छी लगी हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। अगर नए दर्शक भैया बहिनी हमारे चैनल पे जुड़े हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। इसी तरह आप लोग अपना प्यार सपोर्ट आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहिएगा और देखते रहिएगा बनवारी काका टीवी। अब फिर मिलूंगी नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय, सी you.